हाय रे गर्मी, हाय रे गर्मी। गर्मी में काव करी भइया, ई तो मना कहत बा कि बर्फ के टंकी रहे, वही में टांग पसार के उलरि जाई, निकरबे न करी, का करी? हे भइया, देखत है, हे हरा पुदीना ले आए बाटी, काव? हरा पुदीना गर्मी दूर करे खातिर। इही में मिलाउब तीन ठे हरा मिर्च, दो नींबू, एक प्याज और इसकी बाकायदे चटनी बना करके चावल के साथ, रोटी के साथ शरबत बना करके पीऊंगा, सारा दिन गर्मी दूर। तबहीं हो लिया था पाव रोटी। के? एक बेचे गया था, पाव रोटी है, गोल गोल रहा, ये हम काव कहत है? हाँ, हाँ। और वो रहा, पाव रोटी रही, दकाव को, वो नाम देख कहते हैं, एक बोरा दे देते, तो कहत रहा, "मावा, एक बोरा का दाम दे, तो कुल ले ले तू, कुल बोरा का दाम दे दे।"